नहीं तो 14 ठे काम ऐसा ना रहत, ये है कि और नखरा करती। इतना बढ़िया बढ़िया हरियर हरियर चारा लइके आए ना, लेकिन इनके नखरे आवा करत भैंसिया के। चला ना खइहो तो, चलो, चलो तुमका ले चली, बांध दे चले। ए काकी, काकी हो, 5 लीटर दूध हमरे लिए रखे रहे बाजू। हमका बहुत जरूरत, इमरजेंसी, इमरजेंसी है। अरे मोरी मैया, 5 लीटर दूध, छोटकी का करी देखो, भगवान रे, कुछ बनावे के होई हमसे न बताई। घुघुट्टा हो बड़ी चालू है, जब हमरे खिया बनत त दौरी नियाप लगाए सुंघिया सुंघाए चली औती। अब अपना देखो, देखो, 5 लीटर दूध ले रे, जरूर कोई दाल मा काला है। चलो घुघुट्टा हो, चलो पाछे पाछे हमहू आई, हमहू कम नहीं ना। घुघुट्टा हो, जौनी तना सुंघिया सुंघिया तुम चली औतू, वही तना हमहू आई, चलो। हाय, तिरछी नजरिया मारी, हाय, हाय, हाय। ला, ला, ला। चलो, पूड़ी छानी लीना, थोड़ी कच्ची रोटी बना लीना, दही भल्ला बनाया ना, पकौड़ी प्याजे की बना लीना, पालक की बना लीना, पनीर बना लीना, खोवा के बर्फी बना लीना। हाँ, अतना आइटम बहुत है। अरे मोरी मैया, अतना आइटम, अतना आइटम सेटम का करी या छोटकी? काहे खातिन बनाई समझली, कुछ समझ में आवत कि नहीं आवत तोही का? का जानी जिज्जी, तो हमका तो नहीं समझ में आवत। काहे, आ तो कौनो त्योहारो नहीं ना, देवतो नहीं ना, काहे खातिन बनाइस एतना कुल आइटम साइटम? कि कलुआ का बाप तो नहीं आवत है बम्बई से? भैया मोरे राखी के बंधन को निभाना, भैया मोरे सऊदी अरब से चले आना, भैया मोरे, ओ भैया मोरे सऊदी अरब से चले आना, भैया मोरे राखी के बंधन को निभाना, भैया मोरे अपनी बहिन को ना भुलाना। ओ भैया मोरे, हमका 5000 वाली साड़ी लाना, भैया मोरे, हमका 10,000 वाला झुमकी लाना, भैया मोरे, तुम्हरे खातिर बनाए नत्ते आइटम, भैया मोरे, जल्दी से जल्दी आ जाना। अच्छा, तो यह माजरा भा। समझ में आवा बड़कई जिज्जी? हाँ, वो मंझली समझ में तो आवा है कि अतनी आइटम बनाइस, आ कच्ची रोटी से आका था, बाकी कुल अतनी आइटम, पकौड़ी, सकौड़ी, पूड़ी, पनीर, आ बर्फी, और का जानी दही बड़ा, पकौड़ी, का जानी का का बना भाई, यह समझ में आवा है। अरे भागव जिज्जी, तुमका यह समझ में आवत नहीं कुल, मेन पॉइंट पा, मेन पॉइंट पा। फिर का हुआ मझली? हमका तो नहीं समझ में आवा। अरे जिज्जी, छोटकी गाना नहीं गा रही कि भैया मोरे सऊदी अरब से चले आना। लागत यही के भैया आवत सऊदिया वाला, यही खातिन कुल अतनी आइटम बनाइस। ओ, ऐसी बात है। अच्छा, तो अब समझ में आवा 5 लीटरवा दूध काहे खातिन लीन गवा। यह माजरा रहा कुल, यह माजरा। आ तुमका पता है बड़कई जिज्जी, अरे छोटका का भाई आवत है सऊदिया से, तो 10-10 हजार की साड़ी, लहंगा, झुमकी, पायल सब लइ ले आवत कुल। हुएं के तो आए पहिरावा पहिरत खूब। देखे बड़कई जिज्जी, हमका पंचन का आँचे नहीं ना, कुल तैयारी अकेले कर लिहिस भैया खातिन। आ कुल आइटम बना ली, सोचिस होई इनका पंचन का बलउबे त आधा खाए न लिए। अच्छा, घुघुट्टा हो बड़ी चालू है। अब वही दिन गुर की गोझिया बनावे बैठे, सूंघत सूंघत पहुंची आए। घुघुट्टा हो, चलो, हमहू अबहिन चलित ना इनके लगे। अरे छोटकी, का है मा आइटम सेटम बना डारी है? का है आज, का है, कौन त्योहार व्योहार है भाई? देखा पहुंची आए, जतने ना बताओ कि ना बताओ, कहू से ना बताओ, आए के सूंघत सूंघत चली आई। अब बताओ, कुल आधा तो इनका दइ दिया, तना बड़ा पेट है, खा ले हैं बहिन मांग के। का भवा छोटकी, कैसे है बतलात है? अरे है जिज्जी, आओ बैठा हुआ, बैठा हुआ, आओ बैठा हुआ, हमरे भैया आवा सऊदिया से, तो वही के ताई बनाए न भैया के ताई इतना आइटम। लाओ फिर छोटका चखी, थोड़े थोड़े आइटम लाओ, निखार निखार दियो। हाँ, दई था मटका ना, दई थे खातिन तुम बैठे हो लसियानी। चलो अच्छा भवा, मटका जिज्जी आई, खाली मझिला तो नहीं आई, नहीं वहू आधा सपरिया देती तो हमार कुल मेहनत पानी फिर जाता है। आधा आइटम, आधा ज्यादा तो वही दू जनी सपरिया देती। अरे तुम दू जनी हिया हो तो हम कहन, हमहिन काहे पाछे रह जाए, हमहू चली भाई। ई लियो, इन्हों मरिया, इन्हन के कमी रहि गए रहे। का बनाए हो छोटका? लाओ तिनिक तिनिक चखाओ, बड़ा आइटम कुल बनाए डारियो। हाँ, बैठो दुई जिज्जी, बैठो, बैठो, दई थोड़ा थोड़ा निकाल के चखाओ, देखो कई बिध बना है। चलो अच्छा, दई थे दोनों जनिन का, देखो फिर दोनों जनी टेट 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 करके बताओ फिर। लिया जिज्जी, खाए के देखो, खोवा जारिया ना 5 किलो जौन दुधवा लान ना है, तो वही के मिठाई बनाएन बर्फी जमाएन, देखो खाए के कई बिध बनी, मीठी मीठी है कि नहीं? अरे छोटकी, बड़ी अच्छी बनाए मिठाई बाबा, आज तक का हम जनते नहीं रहन कि तोरे हाथे में यहाँ इतना टेस्ट घुसा है। अरे हाँ छोटकी, तारीफ काबिले है, तारीफ काबिले। अतना टेट्टी टेट्टी मिठाई कबो तो नहीं बनाए छोटकी। अपने भईकरा के आवे खुशी में यहाँ कतना मेहनत कर डारिसि। चलो, अब आगे से कौनो कार्यक्रम हावा करी तो छोटकिन कइहाँ जुटावा करबे, मिठाई विठाई बनवावे में यहाँ। अरे जिज्जी, काहे नहीं, काहे नहीं, बिल्कुल बनउबे भाई। या मिठाई बनावे हमरी नानी सिखाइन है। जब हम थोड़ा 10-15 साल के रहन त हमारी नानी यह मिठाई बनौती रही, तो हमहू सीख लीन फिर उन्हीं से। बहुत अच्छी नानी तुम्हारी, बहुत बढ़िया मिठाई सिखाइन बनावे। हाँ, हमार तो मन कहत है कि खावे करी, खावे करी, खावे करी, मने नहीं भरत है। और एक तो हल्की मीठी, ज्यादा मीठी नहीं कि मुंह बांध दिए, हल्की मीठी बढ़िया, बड़ी मस्त लागत। तो मंझिलाई दीदी, आओ खा लियो, खा लियो प्लेट पूरी, फिर आओ दे दे, अब रखिए का है? अरे भागा छोटका, खवाउतू चाहे मने मन गरियाउतू न हुआ के, कि यह सोचतू हुआ कि ई दू जनी खा लिया है तो का बची हमरे भईकरा का। अरे जा जिज्जी, कैसन बात कर दिहो, तुम तो अपना पराया कर दिहो, जैसे तुम्हारा भाई जैसे हमारा भाई, कौनो बात नहीं, खा लियो जिज्जी। का हुआ, कुल खनवे थोड़े खा डरी है और धरी है। चलो, अतने खवा दिए, बहुत आए। छोटका, अब ना खाबे, बहुत आए अतने। तो अब आए नहीं भैया तुम्हारे, फोन करके पूछो भला, बड़ा टेम होइगा। काहे से आवत है, ट्रेन से आवत है कि हवाई जहाज से आवत है? अरे जिज्जी, तुमहू मजाक करतू, सऊदिया से ट्रेन से को आई, वहाँ हवाई जहाज से आवे पर जिज्जी। हेलो, हाँ भैया, भैया बहुत देर हो गई भैया, बहुत देर से इंतजार कर रहे हैं ना। हाँ, कहे रहा 9 बजे आ जाबे, 10 बजि गे भैया इंतजार करत करत। अच्छा अच्छा, कहाँ स्टेशन पे उतरे हो? अच्छा अच्छा, अरे वही जौन उज्जर उज्जर वाली गाड़ी चलत भैया, वही से बैठ लियो, हमारी गली सीधा रस्ता लागी है, हमारे गंवा कइहाँ। हाँ, हाँ, और 10 रुपया दियो भैया, 20 रुपया ना दियो मांगे। हाँ, कह दियो हमार नारी ना है, रोज के अवैया जवैया है। हाँ, ठीक है, ठीक है भैया, ठीक है, चले आओ, चले आओ, चले आओ। का भवा जिज्जी, काहे हंसियो? अरे कुछ नहीं छोटका, हम हंसेन के जौन कहेम कि 10 रुपया किरावा दिहो, 20 रुपया ना दिहो। तब कौनो बात नहीं छोटका, दई दिया है 20 रुपया, सऊदिया से कमाए के भरी भरी बैग नोट लावत होइया कि हाँ, 10-20 खातिन हुआ का